फेंकूलाल, हमार 100 रुपया हमका दइ दे। नाहीं। दइ दे। नाहीं। कहा तई दइ दे। भैया, हम गलती ना करबे। दोबारा पैसा लूटबी दूसरे के? नहीं, नहीं, नहीं भैया, माफ कर दे। एक तो जेबी में एक्को रुपया नाहीं ना। चलत तो हाँ जाने। हाँ। देखे ही अगवा फेंकुआ मिले, सार बहुत हरामी है। अच्छा। हाँ। चला। कौनो सारे दिखातो नाहीं ना। अरे, आवत तो बा कौनो यार। आवे दे, आवे दे, आवे दे, बही चूतिया बनाई थी इनका हम। वा देखा, वा खड़ा बा। देखा बा। तो का बा? चला, ओने बगलिया के मुड़वा नीचे के चला, चली जाए। चला। अरे, आवे दे। अब बनी बात। ए फेंकुआ। हाँ। देख के ना चल सकती सारे। अरे ठीक है, चिल्लात काहे कहा? हे, हे, रुका, रुका, रुका तो। हियाँ आवा यार। का बा? का बा? रुका रहा तो, जाया ना अबे। अरे देर होत है। अरे रुक जा यार 1 मिनट। केथा काहे रोकावत हा? अरे बतउबा कुछ? रुका यार, यार थैलिया में हम पैसा ले रहेन हैं, अबले रहन है। तो का भा? जैसे तोहरे सबसे टकरानेन, वैसे थैलिया में ना देखात बा यार, गिर गया हमें लागत का, अब तक रहन। चला यार, ये झूठे कहा था ऐसे। गिर गया? थैलिये में ना होया भाई। रुका यार, तोहरे सब तो ना लेहे हा? हाँ, हमरे सब का करब यार, ता पैसा लेके। चोर है का? अरे चोर ना हुआ, आजकल मनई के विश्वास ना है, हम चोर ना कहत ही। सारे गाँवे में के है, गाँवे के ऊपर, आदमी के ऊपर विश्वास न करबा। अरे भैया, हम चोरी के इल्जाम थोड़ो लगावत ही, लेकिन हमार पैसो तो मिले के चाही। अबले रहन है, जैसे तू सब हमसे टकराना, वैसे हमरे जेबी में पैसे ना है ना, हमका कौनो विश्वास ना है, झरता दे हमका। झरता? हाँ। ले ले झरता। ले ले। देखाउबे? अरे रुकबा यार, थैलिये फाड़ देता तू हमार। हाँ, हाँ, देखावा, झरता दे। हाँ, ला देखा। देखा जा। देखे? हाँ। तू झरता दे। रुका, देत है। ले बे, पकड़। ले। ले। मन कुछ ना है। यार, हमार पैसवा कहाँ का? जौन इनका देहा उ का रहन? अरे, इनके बाबू खाद छींटे के दे यहाँ। देखी, देखी। या। अरे यार, यह तो बा हमार पैसवा। तहा के, कैसे कितना रहा था? हमारे? हाँ। हमारे 1000 के नोट रही है। ई 500-500 के आटा है। हाँ, तो गिरे टूट ना जाए 200। अरे बतावा था, कैसे टूट जाए? अरे यार, जब गिरे टूट जाए, 500-500 के दुठना होई गे, ये या हमारे, हम ना 1000 रुपया के नोट आ, गिरे टूटे ना टूटी। अरे यार, इतना ऊपर से ना गिरे, गिरे टूट गए। नहीं है यार भैया, हम तो ना है। जा हियाँ से ना आवे, चाँप के मुआए देबी, हमरे घर आए। हाँ, जात ही तू कतऊ मिलबा, चाँप के मुआए देबे। हाँ, हाँ, ठीक बा, जा। हमरे बाबू ओका खाद छींटे के दे रहे हैं। जा, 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 ना आवे लाखनी कह रहा। ये। एका धरे रहब। एक दुई मनई और भेटा जातिन, मजा आ जात। हो जात 1500-2000 तक। मिलिए थइये, फिर वैसे नहीं करबे। हम तो कही कौनो आवत बा। आवा, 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 आवा। आवा, तोहरे जरूरतिन रही। कुछ तो लेहन होवे। आवा, तोहार बताई। क्या मौसम आया है। कैसे फंसाई यार एका? ए, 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 सुनबे तो, हियाँ आवा। अब का बा? रुका तो, जाए ना। हम ई थैली में पैसा धरे रहेन, हमार कहूँ गिर गया यार, लागत बा। अबे रहन है, जैसे तू लड़े है ना, वैसे हमार पैसवा हेरान है। तो हम लेही का, तू जानता है? कौन भरोसा, आजकल मनई कौनो भरोसा करे लायक ना ने। वैसे हम तोहका ना कहत ही, कुत्ता, कुकुर, तोहका ना कहत ही, ई सब, लेकिन तू होइ सकत है। हमार जब तक पैसा मिलिए जाए ना। तहार पैसा लेवे ना ही, बता देते ही। हमका दिखावा। हाँ, ले धरता ले। ना निकरा, तुका बाबू सब ना हुरवा देहन बताया। बाबू के हमरी जनता ना। थैली में पैसा ना है ना। मुट्ठी देखावा, मुट्ठी, मुट्ठी, ई वाला, ई वाला। हमार पैसा आई। 50, 50। तहार 100 के रही ना, हमार 50, 50 के ना होत, दे दे हमार। हमार बतिया सुनबे, हमें लगे 100 के रही है। तो? जब तू टकराना गिर परी, तो टूट के 50, 50 के ना होइए 100 रुपया। अब चुपचाप हियाँ से निकल जाना, चाप के मुआ देबे, ये हमार घर है। बाबू सुनी। मजा आइ गे, चूतिया बनाएन, 50, 50 के पाएन। अउर लखली एकाक मनई बस। 100-200 के जुगाड़ अउर होइ जाए बस कौनो जतन। चली वहीं फिर लेई पोजीशन। लागत बा कौनो आवत हा। तो धान लगावे वाले हों। जाए दा, पैसवा धरा हइये बा, चली बजारे। एक जने जबरदस्ती भिड़ के लूट लीन, तू सब ही भिड़ जाता है यार। अबे, हमहू से एक जने भिड़ रहे हैं। सही में? और का? और का? वह फेंकू ललवा तो। फेंकू ललवा रहा। यार, हमार 100 रुपया लूट लीस यार। हमरो तो लूट लीस 1000। खाद दावे पैसा रहा। तोहर 1000 रहा? और का? ओसे बदला लेके के जुगाड़ बा। का हो? जैसे के तैसा। मतलब? जैसे लीस वहाँ पैसा। जैसे उ अपने साथे करे बा, वैसे अपने से करे के बा ना? और का? और का? ई सही कहा था। तब लेबे ओके पैसा। चला। सही बोला, छोड़ अब ना। चला। देखा कै बजत बा? देखी? टाइम देख के मरबे उनका, बदला लेबे? ओके आवे के समय होत होए, वही मऊघरिया में रहन है। तो खेत की दिवाली एक लगा वही मिलत है। 2:30 बजत बा। हाँ, मिल जाए ना? हाँ, मिल जाए, चला। हाँ, तो आज फिर नोच लेब उनका फिर। चला। अइसन पाँच छह जने अगर मुर्गा मिल जाए, तो उनका मुर्गिन बनाए देंगे। ए, सारे। आज पैसा कैसे वैसे निकाले का है। हाँ। रुक, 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 तो पन्ने ललवा, रुक। वहाँ देख, फेंकू ललवा, त्याटे दिखात बा। उहे आ, उहे ले रहा। हाँ, चला तो। आज होए जैसे हो तैसा। हाँ, निकाले के पैसा। हाँ, मैं करेंगे। हम लड़ा। बिल्कुल। देख के ना चल पावता है। यार, तू सब यस लड़ा, बतावा, हमार लाल लाल कपड़ा मारा, पूरा उज्जर कर दिया। लाल लाल रहन? तब तो फिर ये उज्जर उज्जर रहा है, फिर लाल हो गया। अच्छा, ठीक बा, ठीक बा, हम जात हई, हमका लड़ाई झगड़ा ना करे के बाटे। यार। बतिया पूछा था, रुकबे पहले। का भा? पैसा ले रहे लाल, तोरे टकराए के बाद पैसा गिर गया हमारे। तो का हमका चोर समझे यहाँ? चोर तुका समझे ना है ना। तो? झरता ले बस, लेकिन वैसे तू चोर, चिरकुट, चोट्टा, लफंगा, लत्ता, लुच्चा, मवाली हो सकत है। केका कहत हा? तुका ना कहत ही। तो हमका छोड़ा, हमका जाए दा ना। तू झरता दे पकड़। केथा झरतवा दी भैया? तू से टकरायन, पैसा मा गिर गया, हेरा गया, थैली मिलत ना है ना। तो हेरा ना। अरे तो देखा तो ना ना, इतना साफ बा और का जमीनिया खाई ली सो का? यार पन्ने लाल हमरो गिर गया बा। तोरो गिर गया? हाँ। फिर नहीं ले होंगे जरूर। झरता तो झरता। हाँ, नहीं, हथवा पकड़ तो। झरता ना, हथवा पकड़ इनके। हथवा पकड़ इनके। फेंकूलाल, हमारा 100 रुपया हमका दे दे। नहीं। दे दे। नहीं। कहाँ तक दे दे? ये बताओ। कहाँ सब तक रुपया हेरान रही है? माँ 100 रुपया रही, तो? माँ 1000 रही। पन्नेरा पैसा का दे दे। तोहार कितना रहा? 100? 100 रुपया। तो है? 1000। 1000? तो यार, तोहार 1000 के नोट रही? और का? तो है? हमार 100 रुपया के नोट रही। हाँ, हाँ, तो 100 रुपया के नोट रही, हेरा ना, हमका का करे बांधे हा? इतना साफ बा हियाँ अगर सुई गिरत मिली है। हाँ, झरता ले लिया। हमें लगे 1000 के नोट नाहीं ना और 100 रुपया के नोट नाहीं ना। दिखाओ, झरता ले। झरता। या तहा वाला मिला। ये हमा वाला है। या अपन वाला सबके वाला मिला है। मा 100 रुपया हमका मिल गए। हमरो 1000 रुपया मिल गए। रखा। अरे तो यार, पहले रुक जा बे, ई बतावा, तोहार 100 रुपया के नोट रही ना? तो? तो फिर हमार तो 50-50 का बाई। अरे तो जब तुहसे टकराने न गिर के टूट गई, तो टूट के 50-50 हुई गए। तोहरे भैया 1000 के नोट रही है, हमार तो 500-500 के ना अलग अलग ब्या। तो जौन हमार गिरी, हमार न टूटे। इनका समझावा, एक तो चोरी करे फेंकू ललवा, ऊपर सोना चोरी करत भाई। मार दे, सीनों में छेद होइए करे भाई। मारा, हम तो कहते हैं। मार दी? ये नहीं तो रहन घरा, जौन अपने घरा तो आत रहन, कहीं चाप के मुआई दे भाई। चाप के अब नहीं, इनका मुआवा जाए। बहुत चाप मुआवा। पकड़ तो, पकड़। अरे भैया, हम गलती ना करबे। भैया, अब हम गलती ना करबे। दोबारा पैसा लूटबी दूसरे के? नहीं, नहीं, नहीं भैया, माफ कर दा। अरे भैया। जा, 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 जा। भैया, माफ कर दा। हाँ, जा। भैया, केहू के लूटब ना। ठीक बा। हम भाग जाती परदेस भैया। भैया, हमका जाए दे, माफ करा, हम दोबारा इस काम ना करब। जा, सुधरे के मौका देते हैं। जा। मार के सारे देह जौन बा, कोहड़ा कई दिन। धर्मेंद्रवा गब्बर के ना मारे रहन, इतना सारे हमका मार दिन। भाग जाए परे परदेस। अब ये दोबारा कबहूँ ई सब काम करिहैं ना, लूटे पाटे वाला। तो जानता हा, जौनी सबसे इनका चापे है ना, और जौनी स्पीड से गा हा, लागत ना बा हियाँ रुकिहैं, सीधा परदेसे में। परदेसे जाइए, सही कहा था। ये कहा थे जैसे तैसा। सही कहा था तू।